ये बाप रे, पता नहीं कौन अजूबा है। ऐसे ही का करत हो बैठा बिलान दास? अरे यार, सुबेरवे से बैठा हन, बहुत खटका धरे, कसम से बता। का है? भाई, कुछ ना है। हाँ। हम ई सोचित है कि जैसे ही नाचत है और पत्ता चढ़ा दे, ई नाचे लागत है, तो ई पनिया कैसे निकलत है हो? पनिया कैसे निकलत है? हाँ। ये उहे मशीन। हाँ। और उहे पंखा। कहाँ पंखा है? मैं को तो पर नाहीं लाग। पंखा कहाँ हुए? अंदर वाला। हाँ? वो वही में लाग है। हाँ। और हमें पाइप डाला है। हाँ। जब एका चलैबो, हाँ, तब वो अंदरवा से पनिया, हाँ, निकरी, तब वैसे दे फेंकी। अरे तो भाई, वैसे कैसे निकरी? अंदरवा क्यों आदमी बैठा उलचत है? उलचत है? हाँ। ये है, उलचत है, ये है। तो ई तो यहाँ बहरवा लागे, तो अंदरवा से के उलचत है? अरे, जब ई डोली तब तो गिरी पनिया रे। अरे तो डोली, लेकिन अंदरवा से के उलचे वाले आदमी बैठा है ना, यका हम कंफर्म करे का है। तोहर बाबा हैं कि मर गए? है। और उनके दादा? उन्हों है। और उनके दादा? उन्हों है। और उनके दादा? सब है भैया। अरे सारे कोई मरा, तोरे खानदानो नहीं मरा? आज तक हम मरत केहू देखबे नहीं किहे। तब तू ना पैदा रहे हो, के पहले जे मरे हो, उन्हीं खला बैठा है, उन्हीं उलचत है पनिया, तब गिरत है खेतों में तोहरे। तो वका हम कैसे मान ली भाई? उनके कोनो फोटो वोटो खींच के दिखाओ अंदर, या तो बोलत रहेन तब नवा खोल के पाइपिया। एक काम कर। हाँ। हे कला पंखा खोल दी। हाँ। अब ला वही में मुड़ा पकड़ हूर दी तुअर। हाँ। और जा दिया ख्याव के अंदर उलचत है। ना तो उतरा अंदर के जाए पाई यार। ससुर नहीं के तोहार जिंदगी बीत गए। तू उल्लू हो, उल्लू रहबो। सर, उल्लू कहबो साले, ई का दबाए जब सारे उल्लू कैसे कहे, कैसे उल्लू कहे साले हराम। ओ देखो, मारत है। उल्लू हो तू। उल्लू सा। हाँ। तोहरे सब खुल्ला छोड़े सारे, मारे उल्लू हो तू सा। उल्लू कहबो सार। घरो वाले उल्लू कहे, बहरो वाले उल्लू कहबो सार। सार मारे डरत है। भाग सारे नहीं से, भाग। मिलो तोहरे मुँह मुँह मार सार, तू उल्लू हो, उल्लू हो। भागे जाए सारे उल्लू, उल्लू घर वाले का, इन्हों कहा है सार। उल्लू हो सार, उल्लू मार हो। सार। चूतिया सारे नहीं का, मैं कहीं उल्लू सार लोग। नाम निकाले सार लोग, उल्लू उल्लू कह कह। घरे वाले उल्लू कहाँ है, बहरो वाले उल्लू कहाँ है? का हो बिलान दास भाई? बा यार, हमारे यार दिमाग खराब हो गया भाई। अरे तो भड़का काहे हो? हम बैठा रहन अपने मशीनिया पे यहाँ। हाँ। तो हम ई सोचत रहेन कि जैसे जौन पनिया निकरत है, हाँ, पाइपिया दे, वो कैसे निकरत है? तो बिगाड़ू से पूछ लिहन, तब वो का कहा थे, हाँ, कि एकरे अंदरवा तोहरे दादा के दादा के दादा के दादा के बप्पा बैठा है, उन्हें उलचत है। अब बताओ, तो ये मेरे ठिकात है हो, यही बात पे का कहा थे? हाँ। कहा थे तू उल्लू हो, तो हम उल्लू हन हो? नाही यार, वो बात ना है बिलान दास भाई ना, लेकिन मानो चाहे ना मानो, का? तू उल्लू हौ। उल्लू सर, तू उल्लू, तू उल्लू, साले, तू उल्लू, साले, वो मशीन के पानी उलची रे। साले, वो मशीनिया निकल, मशीनिया निकल ना पानी। साले, तो ओकर प्रूफ देना कि हमरे दादा, दादा, दादा के पप्पा बैठा है। साले, तो हम तो फोटो मांगे थे, तो फोटो मांगे। तो उल्लू साले, कहाँ साले, तो महमूद के पप्पा। उल्लू का है? उल्लू सार, उल्लू, उल्लू रहा बोला, चट्टू साले, हरामी नहीं के चूतिया, कुत्ता साले, ये सब में उल्लू कहे मिला, कबे छोड़ दे, रहा बने करता सार, कौन उल्लू कही सार? हरामी साले, उल्लू है तो उल्लू कहे, चिढ़ा। चाचा, बहुत बुरा सार बिलान दास हमें मारिस। का भाई? कुछ पूछो रहा सारे से तू? अरे वो सार उल्लू है, जन्मजात उल्लू है। तो वो है सारे समूह हाँ, हो गवा सब, वो मशीनिया डोलावत है। का हाँ। में के बैठा पनिया के उलचत है? या सार चोत, चोत बैठाली काम करत है। हम हो से काहे लाग? हाँ। तो मैं बिगाड़ो बहुत गलत करे ना, उनके मुँह मा मूत देब हम कहियो। तो हम पूछन काहे मुँह मा मूत देबो? तब कहा था ये कि वह कुल बताएन जो न बह तो बतायो है। तब कहा था कि ई वाला बताओ, यह मेर होए के चाही। हाँ। हम कहन काहे ना होए के चाही? हाँ। बस हम हो भाई कह दिहन तो उल्लू हो। हाँ। सार मारे लागो ही। हम हो तो चाहे रहा सार। हमें बहुत मारिस। ई सनकहा जौन होत है, इनके जांगर ज्यादा होत है। अरे वही पट्टे बीचन ते चाहे रहा सार। हाँ। का भाग ना मारी डारत हो। भाई, चंदन चाचा तो उसे सारे से हम कहबे ना करते न यार, इतना मार दिस। अरे वो अब का बताई, अकेल ना रहा, चल हमरे दोनों मिला चली। हाँ। और जहाँ देखो सारे चिढ़ावा जाए, और जब दोनों मिला रहा जाए, हाँ। कुछ बढ़िया तो लपड़ी आवा जाए। बस, हाँ, बस। चल। तोहरे सबके मुँह मा हम मूत मारब, सार हरामी, तोहरे उल्लू उल्लू कह के नाम निकाल उल्लू हो। पर सारे हरामी नहीं करे, लुटिया। हाँ। हरामी साले नहीं करे। हम जाए इलाका छोड़ भाग जाता, कौन सार उल्लू हमें कहे? अब हिम्मत हो तो मार के हाँ। सुझाए जाओ अरे सारे बीच में रहबे ना कर, हम जाए। उल्लू है। हम जाए सारे उल्लू बा। उल्लू बा। उल्लू कही है सार लोग। इलाकवा छोड़ दे तक के सार उल्लू कही हम मैं। 20 किलोमीटर चला आयन, 40-50 और चला जाई। तब देखी सार लोग के कही, गांव के आदमी सारे इतना हरामी है, ऐसे उल्लू उल्लू नाम निकाल दे, शादी ब्याह ना होए दे। बड़ी थका लाग गवा दादा। थका लाग गए पैंडल मारत मारत। अब एक काम करी, एका धैली कन्हवा पइया। पेल दी 15-20 किलोमीटर, तब कम थका लागी। ई का है भाई? हाँ? ई का है? साइकिलिया काहे कन्हौ धरे हो? अरे भैया, बात ई रहा ना, हम मुसाफिर होई, गांव के बहुत दुख दर्द से भागा हन। का बा? अब बताइत है, 20 किलोमीटर से भाजत आइत है। हाँ। और थक गयन चलावत चलावत साइकिल, तो हम कहन पैंडलिया मारे से अच्छा है कन्हो धइ ली तो तनी कम थका लागी। तब वह देखत हो बोली नाहीं निकरत है, थके हन भाई। यार, तो हमें बहुत बड़ा उल्लू लागत ही। बाबा, उल्लू? उल्लू कौन कही सारे? कौन सार उल्लू? तहिका कौन बताए कि हम उल्लू, हम सब कहो थे सारे? ये तारा 20-30 किलोमीटर सारे, उल्लू, उल्लू। अबे कौन बताई सारे, कौन? बताओ सारे, बताओ, बताओ सारे, बताओ, ते बताओ, कौन बताई? बताओ, बताओ सारे, बताओ, बताओ। छोड़ मो भैया। बताओ सारे। छोड़ मो। बताओ, बताओ सारे। क्या बताइबे? अरे छोड़। बताओ, यार। बताओ, क्या बताओ, क्या बताओ, बताओ। बतावा क्यों ना है तो उल्लू वाला काम करते भैया। कवन काम, कवन काम, कवन काम, छोड़ यार। कवन काम उल्लू वाला करेन है साले, बताओ, कवन काम करेन है? आय? इतना तू पागल हो, तो ना देखा रहा कि साइकिलिया कन्हो धरे और थकवा लागी। सारे पैंडलिया से गोड़ा फिराए लाग तो ओका ऊपर धइले तक कम ना लागी सार। यही तुम्हें सब उल्लू कहत है। फिर कही सार, फिर कही उल्लू सार। मार डारा सार तुम्हें अब्बा है। हरामी साले कुत्ता, ये सार कौनो उल्लू बताई दी। लाड़ब रहे बवाल, भाग जा जंगले में, वही के उल्लू करे, वही घर बनाई रहब। हाँ? ये बढ़िया जगह है, यह दे पुरान धुरान घर है, अब यहीं रही और यहीं जाई बस। चाचा, अब का होई, बिलंदासवा चला गए, अब कैसे चिढ़ावा जाई? गौवा सून होई गए जब से गवा है, जब से। तब? एक काम करो। हाँ। हम तो कहते लाओ फोन लगाई, सार मोबाइलिया लिहा है, और मोबाइलिया चिढ़े, चिढ़ भी जरूर। यह बात। उल्लू कहा जाई, हाँ। मोबाइलिया को डारे। बस, बस, हाँ। बस। लगाओ तो लगाओ। हेलो। हाँ। अरे लौट गया भैया, उल्लू नाहीं कहा जाती। सार, हम हुआँ जिंदगी में मूते ना आइब, हम बहुत दूर चला आएन, 50-60 किलोमीटर। नाहीं तो हम तो यही कहना कि लौट आओ, अब गाँव में सबसे बताए देब घबरा कि उल्लू ना कही है तुहां। नाहीं, नाहीं, हमें तोरे सबके ऊपर विश्वास नाहीं है, तोरे उल्लू कहबो। तो कितना लम्बे चला गए हो? हम 50-60 किलोमीटर चला, हम काहे बताई दी कि कहाँ हन? बस तू हल्ला कइ दो, वैसे सार तू अंचक पंचक किहो है, का हम बताइब ना। तो बता दो, हमरे वहीं चला भेटाई ली। फट सारे नहीं कहन, तुहे का करे बतावे जाब कि हम कहाँ चला आएन? अरे तू सार उल्लू हो, कोनो मुँह मुफ्त मारी तोहरे पर इलाका में चला अब गया सार है। फिर उल्लू ना कहो ना, हम आई कब्बे लौट के कसम से हम हत्या कइ दिया तहार सार। उल्लू हो तो उल्लू रहबो सार, अपन घर द्वार उल्लू आदमी छोड़ के जात है। बस रख सार, नहीं का हरामी फोन। इतना हरामी साले, बताओ फोन के हम उल्लू कहा थे। काट दे सार फोनवा, गोबरा काम कर, हाँ। तै फोन लगा अपने मोबाइल से, मजा लिया जाए। हाँ, हाँ, हाँ। अब के कवन लगावत है यार? हेलो। के भैया? उल्लू भाई, का हाल चाल? मुँह मूत मारब सार, कवन हुआ सारे हरामी? अरे भाई, हम गोबरे बोली था। तुहे सार आई के वही बालब इकट्ठे दोनों जन का सार काट बहाई दिए। बताओ, हम इलाका छोड़ देन सार, तब वो तोहरे तक फोन लगाए लगाए हमें उल्लू कहा तो सार। बिलान दास भाई, बुरा ना मानो, लेकिन तोहरे से उल्लू जब गाँव में रहा थे ना, तो मजा आवत है गाँव में। अरे चीर दिया सार, चीर दिया, फाड़ दिया तुहे आज घरा। चला उल्लू भाई, चला उल्लू। फट सारे हरामी रख, हरामी सारे, रख सारे नहीं कहे। यहाँ चलाएन तब वो सारे, हमें लागत है जंगलों में जाए पर सोचे ना यहीं बच जा ना, ये सारे इतना हरामी है। एक काम करी, हम जाए जंगले भाग जाए, वहीं घर बनाए, वहीं रहा, तब संसार कही हरामी। भाग जा वहीं जंगलवा में यहाँ और काटब लकड़ी, वहीं घर बनाई है। Oh no! हाँ? अरे भैया, तू तो साथ छोड़ दियो हमार। कसम से बताई थे भाई, हम कहा तो जहर माहुर खाए मर जाए यार, चला जाओ यार। जब सार हम हंसा, तू सार अब यही मेर चिढ़ाइबो, जौन मेर हम कहा वही मेर चिढ़ाइबो सार। अरे तोहरे गोड़े गिरी थे भैया, तू चला जाओ, कसम से बताई थे भाई, कत्ल हो जाई तहार हमरे हाथे। चला जा भैया, कसम से बताई थे, चला। देखा तो सारे के, हले भाई बेगवा ले ले तो चला जा, लेकिन यार जा। सार साथ तो नाई छोड़त हो ना, लेकिन चले जो कहूँ उल्लू कहे तो तोहरे वाला हम मुँह से मारब सार। यह सारे देखो ना पीछा छोड़त है। काट ली है, ये घर बनाए ली, उल्लू से छुट्टी पाएन भैया। ई का करत हो भैया? अरे बाबू, हम जौन है मुसाफिर आदमी होई, गाँव के मारा आदमी होई बाबू, हम कहन कि जाई जंगल में यहाँ भी तपस्या करब रहबे। चला, इन्हें लकड़ी काट रहे हैं, एक ठो घर बनाओ इधर छोट के। अरे तो यार, कोनो नीक पेड़ देख के काट ले, तो हियाँ का चढ़ा काटत बाटे? कमवा चल जाई बाबू, यही से चल जाई। अरे पतवार पतवार पेड़ वा वैसी कुल बाटे, वका काट लियो। नाहीं बाबू, यही से कमवा चल जाई। तू कहाँ रहे हो भैया, ना हो तो सथवे रहा जाए। अरे भैया, हम ऐसे जाल लगान मछरी मारे आए ना, तो हियाँ हमार घर द्वार, थोड़ा हमार घर द्वार दूरे है। तब भैया, अब तो हम यह काट के यहीं बस जाब, यहीं रहब, यहीं मछरी हम तोहरे साथे मारब, खाब, यहीं घर बनाई। नाहीं तो हम खाए करते थोड़ो मारी थे, हम तो बेचे के रहा था, मार के ले थे बाजारी में बेचित बाटे। यह काट के फाइनल कैली बस। अरे यार, आराम से काटो, अखियम परत है यार। आराम में तो काटी थे बाबू। एक बात हमरे ई नहीं समझ में आवत है। का? कि तू जौनन पेड़वा पर काटत हो, हाँ। जौन डौंगिया काटत हो, हाँ। वही सार तू बैठा हो आर्यन। तो का भो, काटी तो गिरी ना। तो ई सार उल्लू के निशानी हुए। उल्लू? और का? रुको तो बताई थे, नीचे आवे दियो सार। हाँ तो बताओ ना, मने वही डौंगिया काटत हो गिर जाई, भक्क से नहीं कि नहीं डौंगिया टूट के। उल्लू, उल्लू कैसे कही सारे? कौन बताई तहिका? कौन बताई तहिका? टंगरे से काट दे। कौन बताई? यार बताई। कौन बताई हम उल्लू हन? सुन बे यार। हाँ। बता सारे, बता। पहले मतलब हमार बात सुनो यार। तू पहले टंगारी ऐसे भाव यार, मैं मारवार दूँ तो सनका मने। बताओ सारे, बताओ। मतलब हमार का बताओ सारे, बताओ, बताओ। सुनबो भाई यार। नहीं तो बताओ पहले। यार, उल्लू वाला काम करत हो यार, तो डंगे काट तो वही लेंगे बैठ के कट, तो उल्लू वाला काम ना हुआ। अरे साले, जब वो कट जा तब गिरा। तो सार ओकरे साथ तो हो गिर हम ना गिरित। हम कैसे गिरत? जब डौंगे पे हरियन बैठे तो हम कैसे गिरब? जब मान ले जैसे डौंग हुए ना, यार तो बैठ सारी डौंग है, मैं चूतिया बना था, हथवा का डौंग सार कहा था, हरामी। डौंग है। अरे सारे। सार तो निहायत उल्लू है, ओकर डौंग ना, ओकर एग्जांपल दी थे हम, उदाहरण। ई उदाहरण अपने गाड़ी में खोस ले सार, काहे ते उल्लू कहिस? सार हम आज 70-80 किलोमीटर भाग के जंगल में आए सार, तब वो तोहरे उल्लू हम कहबो। अरे भैया, पहले हमार बात सुनो यार, जैसे उल्लू वाला जब काम करबो तो ऐसा एक ठो जबान होत है, सब कहत है तो उल्लू हो। तो सारे उल्लू वाला कौन काम करी थे सारे? अरे भाई, तहिका सारे कौनो भेजी से का हमरे गौवा से? बताओ। तू कहाँ रहा तुम यह नहीं तो सार हमें लगता है स्पेशल हमें उल्लू कहे के लिए भेजा गया है। कसम खाए ले हम अपने बप्पा अम्मा का, हम यार हमें क्यों बतइबे नहीं करा है। बताओ सही सारे, कैसे उल्लू कहे? बताओ, बताओ, बताओ सारे, बताओ। रुक जा यार। बताओ। जबान से हमरे मस्ती ना करो यार, वैसे हमारे 3 महीना दवाई चलत है। हरामी साले, नहीं के उल्लू कहबे सारे, बताओ, बताओ। हमें कौन जो उल्लू कहे क्या यार, उल्टा सीधा काम करबो तो उल्लू हम ही नहीं दुनिया। भाग सारे, नहीं के, भाग यहाँ से, भाग, हरामी सारे। ये सार निहायत उल्लू बाटे हो। भागे जाए सार। वैसे कैसी जाए यार, तो खोपड़ी खराब हो, उल्लू चक्कर में पड़ के सारे के रे। भाग सारे, हरामी भाग। सारे। हरामी साले, उल्लू, इनके कुल का चाल हुआ सारे, इनका हरामी का, बस जाके इनके सबके मुँह में मूत मारी था सार लोग के। गोबरा, पता नहीं कहाँ चला गए उल्लुआ, कहूँ बहि बिलाए तो नाई गवा हो, नाई देखान लौट के नाई आवा। अरे हम इतना कचाए गए हैं कि हमारे गौवा में जग मने नाई कहा, मजे ना आवत इनको, तब का जाई यार? अब कौन मजा आई? तब? हमरे दू जने बचा हन, लौड़ा लफाड़ी। तब? और कुल पुरनिया है सारे। ना कैसे है, कौन बात चाचा तो लौड़ा लफाड़ी ना है हो। वाह, उल्लू भाई, का हाल है? हाँ, बस उल्लू काहे कहत ही सारे, उल्लू काहे कहत ही रे? उल्लू ना कहो सारे। अच्छा, बिलान दास भाई, बिलान दास। उल्लू काहे कहत हो? हाँ, बिलान दास कहो। केहे से 2-3 महीना रुक जाए ना। तोहरे सबके हम मुँहमा मूत मार। काहे? ई बताओ, हम ई पूरा इलाका छोड़ के कोसों दूर चला गए तो हुआँ हमें उल्लू कहिन। एकरे मतलब सार तोहरे दुनो जने भेजे रहो क्यों? के कहा भाई? हमरे सब कुछ नाई गए ना बतावे। तू हर करतब की है वही, वही में तब उल्लू हर सारे कहते। करतब किया ना, आखिर हम ही ना जा पाए, वही कुल कैसे जान पाए कि हम उल्लू हन यार? हाँ। कहाँ रहे हो तब कहिस रहा? अरे हम अकिल कटवा से शेरगंज के आगे। हाँ। गोंडा के वैसी जग बाराबंकी के बीचों में एक ठो जंगल परत है। हाँ। जंगलवा के बीचों बीच में हला रहे, वहाँ आके हम उल्लू कहिस। का कर रहे हो वहाँ? लकड़ी काट रहे ना, का कर रहे? तो लकड़िया जैसे कौन मेर काट रहे हो? सारे लकड़िया चाहे जो न काटे, उल्लू के तोहरन सब भेजे हो, कसम से पता है, पहले मार बताओ डाला। भाई। क्यों का ना ये ना दिया। पहले बताओ, कौन मेर लकड़िया काट रहे हो? हम वही डौंगिया बैठ के लकड़िया काटत रहे। वही डौंगिया बैठ के? हाँ। कौन मेर के? अरे कौन मेर काटत? जैसे डौंग हुए। तो डौंगिया ई हुए, हियाँ बैठा, हियाँ काटत रहे। हाँ, तब तुम मर जाते बचते हो। जब हरिया कटते तब गिरे, तब तुहू तो जाते होता ना। ना, बड़ा सरपंच है तो। अब यह सर, ये बताई, यह तो तोहरे सब फोन करके बताए हो। कोई नहीं बतावा है। हमरे लगे नंबर तोहार है खाली, तुहसे हाल चाल लिहन है, और के का नंबर है? हाल चाल एक चीज बताई दी थे भाई। का? अब हम कहूँ नाई जाब, गाँव में रहब। और जे हमें उल्लू कहा, हाँ। जेकरे वाला के मुँह मूत मारब, मारी डारब, जेकर हम काट देब, बौराई जाब, हम गड़ासा लेके काटब। हेलो। नहीं तो तू बौराओ। रुका रहो भाई, रुका रहो, एक ठो लोग बात करी। फिर, फिर, फिर कही। अरे यार, कैसे कही? का बताई, कैसे कही? कैसे मारा? कैसे कही? कैसे कही उल्लू रे? का बताई यार, चाचा, जब उल्लू काहे कहते बिलान दास का, है? फोन आइ गया ना तो उल्लू कहे तो कौन तकलीफ है? तो हम उल्लू हन सर? नहीं तो का हम उल्लू? तो उल्लू तोहर खानदान, तोहरे मामा, तोहरे मामी सब है उल्लू। बस, बस, हमरे हरामी सारे। हमें कहने चढ़ित है। गिरहत हो। ले। उल्लू कहिया सा लोग। देखी तो कैसे कहबो? जैसे बिलान दास भाई उल्लू कहे के उल्लू है ना जात। तो सारे तो काहे हम उल्लू कहा थे रे? काहे कहा थे? उल्लू वाला आदमी चाल चलत है, तब उल्लू कहा जात है। तो कौन चाल हम चलित है? कौन चाल चलित है? हाँ। कहा तो नरिया बैठा रहन, वही काटर रहन, और हमरे ऐसे शाम तोल बैठा रहन, आओ भिड़ गए हो, तब भी उल्लू कम नहीं हुआ। अब क्या उल्लू ना कहो, एका हम बताए के जाइत है। तब का कही? यह बताओ यार। का कही? बिलान दास। ए लाड़। हे सुन, बिलान दास नहीं, उल्लू दास कहा जाए। उल्लू दास कहबो सारे हरामी, उल्लू दास कहबो। बस बिलान दास पर भड़को। फोड़ दे भूना साले। अरे चलो, मोर भी लेकर मर जाओ, उल्लू कहबो सर। अच्छा, अच्छा, मारो सारे, तो एका उल्लू सारे मार डालो। उल्लू सारे तो, एकरा सारे पता मार, पता मार। क्या भागो? फिर जाओ। उल्लू सारे, उल्लू, उल्लू कहबे। क्या उल्लू? सारे हम चाचा के। लगा ले तो सारे। उल्लू कहबे। हम उल्लू कहबे। उल्लू सारे तो नहीं। उल्लू सारे के। ए, उल्लू सारे। चलो, ए, चाचा, चलो, भाग चलो, भाग चलो। चल बेटा। मार डारो सारे के एक जन का तोहरे सबका, उल्लू कहबो तो।